अच्छा भा पेरई काका, मिल गयो बहुत मौके से हो। हाँ, बहुत मौके से मिल गए बाटो। का भया हो? का बात है? काहे हम मौके से मिल गए? अइसन बात है ना, अब की प्रधनिया में हम खड़ा होइस बा और 10 दिन बा चुनौआ। हाँ, साफ साफ बताए दो, हमार सपोर्ट करबो कि नाई करबो? तैसन हम आपन रणनीति आगे बनाई। हमार सपोर्ट करो, एका जान लियो। ये हम जानित बा कि तोरे पास बहुत वोट बा, तू चाह लेबो तो पूरा करवट बदल जाई, चुनाव के समीकरण बदल जाई। तो ए नाते अब की चुनौआ में हमार सपोर्टवा कई दो। हमरे सपोर्ट वपोर्ट से का मतलब बाटे, तू बताओ? तुहें खूब अच्छी तरह मालूम बाटे कि हम जौने वर चाह लेब, तेकर विजय पक्का है। एका जनते बाटो, हम अंतिम दिने पासा पलटित है। अंतिम दिने हमें जेका जितावे के होते, तेकरे वर होइ जाइल है, खुल्लिम खुल्ला होइ जाइल है, और तेका हम जिताए ले जाइत है। एका जनते हो। अब आज के बाद हमें डिस्टर्ब ना किहो, तू आपन प्रधानी लड़ो, हमसे मतलब नाय बाटे। अइसन है ना पेलई काका, गुस्साओ उस्साओ ना, रिसियाओ ना तनिका भर, भला बे। पहले दिमाग लगा के सोचो, जैसन कि हम नवयुवक हन, अगर हमार सपोर्ट करत हो, हम प्रधान होइ जाइत है, तो यह गांव के बहुत ज्यादा हम विकास कराइब। हमरे दिमाग में विकास के पूरी गंगा बहत है। अब ओका रोक पाओ, धार के, गंगा के धार के, तो रोक सको। तो हमार सपोर्ट करो, प्रधान बनाए दो, और जिंदगी में वस विकास केउ किए ना हुई प्रधाने का, जाने रहो। तो यह नाते विकास के वजह से हमें सपोर्ट करो हमार, और हमें प्रधान बनाए दो। एका हम अच्छी तरह जानित है, भली बात तुम्हें कहे के नाई है कि जोने वर तू होई जाबो, जैसन कि तोहरे पास वोट ज्यादा बाटे, तो यह नाते जोने वर तू होई जाबा, जीते को ही है, तो यह नाते हमें जिताई दा। ऐसा बात है कि हम आपन तुरुप के एक्का अंतिम दिने खोलित है, अंतिम दिने, चुनाव के एक दिन पहिले। अबहिन से हम कुछ कह ना पाइब कि तोहरे साथे हम का करब, समझत हो? अब हमें जाए दो और डिस्टर्ब ना करो, और ना हमरे घरे देखाए पड़ो सपोर्ट करती। दमदारी से तोहरे अंदर दम है तो तू चुनाव लड़ो, जीतो, हम तोहे रोके थोड़ो हैं। देखो पेलई काका, हम्मे तो अच्छी तरह जानत हो, हम्मे ना नकुर पसंद नाई बा, समझत हो कि नाई? हमें नाही शब्द पसंदे नाई बा। सपोर्ट तू हमार कई दियो, वो खुल्लिम खुल्ला, जोन कहबो तोन तुहें हम दक्षिणा चढ़ाए देब, लेकिन सपोर्ट करे के पड़ी। और अगर सपोर्ट नाई किहो, तो भी हमें जानते हो कि हम काव काव कह सकित है। अरे रुक सारे रुक, हमसे पहले बतिया, हमसे ते बतियाए ले, बाद हमरे दादा से बतियाए। ते जानत है हम के होई? हम इनके बड़ा लड़का होई। हाँ, बड़ा लड़का होई। अब चढ़ ले सिनेमा पे और इतना सरऊ तुहें हम लतियाए देबे कि पूरे गांव में केउ पहचान नाई पाई तोहार चेहरा, तोहार थोपा थोपा रंग देब, केउ पहचान नाई पाई। तनका तमीज से बात करो और मूड़ नीचे कई के बात करो। अब की प्रधनिया में तुम्हें सपोर्ट काहे करब, जब हम खुदे अब की चुनौवा लड़े जाइत बा? हम खुद प्रधानी लड़ने जा रहा हूँ, मैं भी तो युवक हूँ। तुम नवयुवक पे वोट मांग रहे हो, तो क्या मैं बुढ़ा गया हूँ? मैं भी तो तुमसे ज्यादा नवयुवक हूँ। हाँ? तुम विकास कराओगे तो हम बहुते विकास कराएंगे। बताओ, तुम्हारे अंदर दमदारी हुए तो तू चुनौवा लड़ो। और हमरे देख लियो, घरे आयो ना वोट वोट मांगे और ना सपोर्ट करती। हाँ, नहीं जनतो नहीं, हमार घर के जो मेहरारू है ना, जो हमरे घर के मेहरारुआ बा ना, उ तुहें एको कपड़ा तोहार बची नहीं, कुल फाड़ चीट के और नंगे तुहें ऐसे भेज दी गाँव में। कुकुर तुहें झोझो झोझो कुकुर करे लगे हैं, जनिया कि पागल, पागल आदमी है, समझो? तो देखाए ना पड़ो हमरे घरे। और भाग जातो कि नहीं भाग जातो ना, ये जो हमार जुतवा बा ना, बहुत वीआईपी जूता है, यही सरऊ जुतवे से जूता इतना मार देब कि तू केउ पहचान ही नहीं पाई। आइंदा हमार राह रोक्यो ना, हम जाइत है तो तारे हमें जाए दो, तोहरे अंदर दम है तो तू चुनाव लड़ो, चुनाव अबकी हमहू लड़ब, समझो? और कायदे से बोला करो, बात किया करो। दादा हमरे बुढ़ाए गए हैं, तो तू पेलई काका के तू का समझ लिए हो? हैं? अबहिन उहे खुनमा है, उहे दम बा है। समझ में आए कि नहीं? ऐसन बात है प्रधान जी, चला, हाँ, झगड़ा कल्ला करे से कोनो फायदा नहीं बाटे। हाँ, वनहू लड़ ले, अपनो लोग लड़ लिया जाई, देखा जाई जौन होई, जौन जनता जनार्दन जेकर फैसला करी, ते जितबे करी। अब कौन बात है, खेते मेरी झगड़ा थोड़ो है कि खेते मेरी झगड़ा है। अरे वनहू लड़िहैं पेलई काका, और तुहू लड़ा, कौन मान बात है? एक दूसरे के प्रेम से रहा, विकास तुहू कराइबा, विकास वनहू करावत कहथिन। तो जनता जनार्दन जेकरे हाथे से विकास करावे क होई, तेका वोट आपन दी, झगड़ा करे कोनो बात नहीं है। ठीक है, चला चला प्रधान, ठीक है चाचा, चलित भाई, चलित भाई भैया, हाँ चलो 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 अपने अपने घरे चलो।